भौजी, अब की हमरे इतना टेंशन है कि हम तुमसे काव बताई। जब से अब की कलुआ के बप्पा कमाई के आए हैं, तब से अब की बोलत चालत नाई है जिज्जी, ना लड़िका के बोलावत है, ना हम्मे बोलावत है। चलो मान लियो हम्मे ना बोलावे तो कम से कम लड़िका के तो बोलावे चाहिए जिज्जी। काव कहू दखिनहा, कलुआ के बप्पा तुहे नाई बोलावत है? ई कवन बात होई गए दादा, इतना नीक के बोलत रहे, चालत रहे, कहूँ देखत रहे, भौजी भौजी कह के जुरते बोलावत रहे। का होई गए दादा, उन्हें तुहे नाई बोलावत है, ना लड़िकवे बोलावत है? हाँ जीजी, आज एक हफ्ता होई गया है, लेकिन बोले चाले नाई हमारे जीजी, हम केहू से कहे नाई कहेन। अब जीजी आओ, उन्हीं बताई थे, उन्हीं कौनो समाधान बतइहैं। अब कौनो समाधान बताओ जीजी। अच्छा ठीक है दखिनहा, अधिक तो टेंशन ना ले। अब्बे हम चलित है, वही बहरा मोहरा पावत रहन तो सूता है। अब्बे चलित है, देखित है, अब्बे पूछित है कि कौन बात होई गए, काहे नाई बोलावत है। कौन ऐसन बात है, इतना जानत मानत मानत रहे कि हम काऊ बताई। केहू के मर्द इतना गाँव में नाई मोहात रहे दखिनहा, जितना तोहार कलुआ के बप्पा तोका मोहात रहे। अब अचानक ऐसन कौन बात होई गए दखिनहा कि तुहे बोलावतै नाई है? गाँव भरे में तोहार उनके नाव चलत रहा कि सबसे ज्यादा कलुआ के बप्पा कलुआ के माई मोहात है। अच्छा चलित है, देखित है कौन बात होई गए, चलित है पूछित है। तब चलित है, आज सारा सच्चाई बाहरे निकाल के रहब। देखी दखिनहिया से काहे नाई ये बतुआत है कल्लू के बप्पा। आज हम पूरा देख के रहब कि काव काव ये करत है, काव नाई। अरे इनसे तेज हम हन, हमसे ये तेज नाई हो सकत। हम मोटका जिज्जी होई, मोटका जिज्जी, सारा जासूसी गाँव भर के निकालित है। हम तोहरे बिना एक पल नाई रह सकित है, हम्मे छोड़ के चला गया। हम काली हन, यही नाता हम्मे तू छोड़ दिहा हो। खाली हम्मे अपने जाल में फंसावे के तू एक ठो जाल रचे रहे हो, लेकिन अब हम्मे तू गयो भुलाई। जब से तू गयो, जब से नाई एक्को चक्कर फोन वोन करत हो, हम्मे तू बहुत याद आवत हो, खाली हम्मे बर्बाद करे खत्ती छोड़े हो तू। अरे हमारे रानी, तू तनिको टेंशन ना लियो, बस हम आजे संझक बैठब, तू तनिको टेंशन ना लियो, बिहान नाई परसों सुबेरे का हम आइके पहुँच जाब। अरे ये हमार बहिनी, लागत है कलुआ के बप्पा से कौनो मेहरारू बतुआत ही। अरे ये हमार बहिनी, अब तो एकर लड़िकवा इहो दोनों बर्बाद होई जइहैं दादा, अब का हुई? अच्छा और सुनी देखी का का बतुआत है यहाँ पाँच। अरे नाही रानी हमार, करिया हूँ तो का से, जनतिउ नाई? अरे दिल लगी गधी से तो परी क्या चीज है, दिल दे दिया है तुझको तो गोरे में क्या रखा है। अरे ये मोरी मैया, लागत है कि मामला ज्यादा गंभीर है। हाय रे हमार बपई। हम्मे तो लागत है कि तोहार शादी वादी होई गइल बा, तब्बे तो तू हर महीना में भाग भाग घरे चला जात हो। यहाँ हम्मे नाई हमरे बारे में सोचते हो कि हम्मे कैसे रहबे। हमरे इतना बेचैनी छाए है तोहरे बिना कि हमार एक एक मिनटवा रहब दुश्वार होई गइल बा। उहे हाल तो हमरो है हमारे रानी, हम का करी? अच्छा ठीक है, कहित है ना आज बैठब, हम परसों सुबेरे पहुँच जाब। भला हम अपने रानी के बात कैसे काट सकित है? जब तुहू हमसे प्यार नाई रहा तो हमसे काहे तू प्यार कई बैठो? खाली खाली यहाँ हम घुट घुट के मरित है बस। अरे कई के मोहब्बत जब निभाई, कई के मोहब्बत जब निभाई, आज काहे गइला तू भुलाई, आज काहे गइला तू भुलाई। अरे यार, कह दिहन कि हम परसों सुबेरे आइ जाब, काहे इतना परेशानी हियो? जनते हिया दादा माई हैं, तनी भर उन्हों से मिल मिलाई लेई, दुइ रोज के आ हन तो दु चार रोज उन्हों से मिल भाट कई लेई। नाई जनते हो कहाँ अब की हम अइबे करब, अब की हम नाई आइब, अब की शादी वादी कई कर लेके तुहें आइब तब्बे आइब, नाई तो अभी नाई आइब वही। अरे ये हमार बपई, लागत है कि अब की बियाहवा कई के लइहैं, सौतिनिया लायक छोड़िहैं दखिनहिया के। अरे ये हमार बहिनी, हम तो जानत रहन कि हमार झिनकुआ के बप्पा खाली ऐसे हैं, लेकिन यनहू निकम्मा निकल गए दादा। खाली खाल अपने गोरराई ज्यादा तुहें घमंड है। हम तनी करिया हन ना, ई के नाते तू हमें नाई मोहात हाथ हौ। मिले खाती दिल बेकरार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला। मिले खाती दिल बेकरार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला। प्यार नाही जानेला गोरबा की करिया, जाई के समा जाला दिल के भितरिया। प्यार नाही जानेला गोरा बा कि करिया, जाई के समा जाला दिल के भितरिया, तोपल चिजिया उघार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला, प्यार में लोगवा बीमार काहे होला। देखत हो भइया बहिनी लोग, मर्द खाली देखे में सीधा साधा होत है, लेकिन उनके अंदर का कुछ रूप अलग ही होत है। यह देख लियो, यह देख लियो, दखिनहिया का मर्द काव काव कई के आ है, जौन हमरे कब्बो सपनम न सोचे रहे होब। अरे हमारे राजा, हम्मे बहुत याद आवत है, बहुत आवत है, कुछ कहा नहीं जाए सकत है। हम्मे तू भुलाई गयो, हम बस यही जानित है। बेवफा प्यार की राहों में मुझे छोड़ दिया, कितना नाजुक है मेरा दिल जिसे तोड़ दिया। बेवफा प्यार की राहों में मुझे छोड़ दिया, कितना नाजुक है मेरा दिल जिसे तोड़ दिया। अरे नाही जान, एतना दर्द भरा गीत हम्मे ना सुनाओ, हम तोहरे बिना तो एकदम बेचैन और पागल हई। बहुत ज्यादा मामला गंभीर होइ गए भइया बहिनी लोग, देख लियो, ई है आप लोग के सामने है जवन है सब कुछ। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं। अरे भौजी, का बा भौजी? अरे ये मेरे दोस्त का फोन आई गा भौजी, तो उन्हीं से बतुआत रहन। देखो जी कल्लू के बापा, हमें तुमसे तो ई उम्मीद नाई रहा, लेकिन आज तो हम सारा बात तोहार सुन लिहन। अब हम सफाई दिए के कौनो जरूरत नाई है, अब हम सारा सच्चाई तोहार जान चुके हैं। अब तो मामला गंभीर होई गए दादा, अब का होई? अब कुछ पॉलिसी मारी भौजी से। अरे नाही भौजी, ऐसन कौनो बात नाई है, हित मित्र रहत है तो कुछ ना कुछ हंसी मजाक होई जात है ऐसे आपस में। पूरा पूरा बात सुन लिहे हम, अब रहे दिए झूठ बोले का, झूठ बोले से कौनो फायदा वायदा है नाई। चलित है अब्बे दखिनहिया से कहित है कि कौन बात है तोहरे अंदर, तब्बे ओसे बोलत बतुआत नाई हो। यह बात रहा, अब हम सारा बात सुन लिहे, चलित है। अरे नाई दखिना, तू खामखा में परेशान होत रही हो, उनका दोस्त वोस्त का फोन आवत जात है, कौनो ऐसन बात नाई है। अरे ये घर गृहस्थी लेके कुछ टेंशन वेंशन रहा, और बोलिहैं बतुअइहैं, कहे हम बहुत समझाए हन बहिनी उन्हें हम, अब टेंशन ना ले, अब तुमसे रोज बोलिहैं। का करी भइया बहिनी लोग, और हमरे पास कौनो रस्तवा ही नाई रहा, लेकिन अब झूठ बोले हन के जाने अब मनई होइहैं तो सुधर जइहैं। तो भइया बहिनी बाबू लोगन, अगर जीजी कॉमेडी वीडियो पसंद आए तो चैनल का लाइक कियो, सब्सक्राइब कियो, और वीडियो आपके मनोरंजन के लिए बना है। और हमरे चैनल पे भइया बाबू जो नया हुए तो हमरे चैनल का जरूर सब्सक्राइब कियो, कमेंट करके जरूर बताओ कि वीडियो कैसन लागे।